लाओ सारे, कुछ घर मा है, पल्ला तो खुला है, दिक्कत ना है। लाओ सारे, पहले चार्जरवा रख ली। इन्हें सार का लाइट के कौन जरूरी है? बताए दिया कि हमसे पूछिहैं का, मैं जानी न पाई तो। नाई ढेर तो ससुरारी से कम से कम 7-8 हजार के सामान लेके जाए। 5-6 दिन रहबे तो हमार नुकसान है तो होत है। आज सारे दिमाग खराब होइ गो हो। एक तो इतना तेज घाम होइ गो, दूसरा नंबर सामानो ना उतना मिला। इतने में का होई? चलो देखित है, आगे एक गाँव घूम ली, ओकरे बाद चली घरे, घाम होइ गवा ज्यादा। लोहा टीना प्लास्टिक बेच डारो हो, घर दुआर सब बेच डारो, जेकरे जवन होए बाबू। अरे हे लोहा वाले। का भैया? कबड़वा कैसे लेत हो? अरे, अब जैसे आई पाइप रखे होबो तो 30 रुपया किलो है भैया, और लोहा कौनो होई तो 25 रुपया। अच्छा ठीक है, रुको, हम रखियन लाई थे इम्हर। ले आओ, ले आओ भैया, ले आओ। ठीक। लेके आओ जल्दी, फट दे बाबू। लोहा टीना बेच डारो हो, लोहा टीना प्लास्टिक, कबाड़ कबाड़ जवन रखे हो, सब बेच डारो, मेहरारू, मेहरारू। कहाँ रहि गए हो, नाहीं देखात। ए, लावत, लावत। लाओ बाबू, लाओ। और कुछ ना है हो? नाही, यह है, वहाँ चोरी में लाए ने का। अरे, मने दूसरे के तो ना हो चोरा? नाही, अपने हुए, घरे में से चोराई के लाए। अच्छा, अच्छा। लाओ, लाओ। रखो बाबू, रुक जाओ। हाँ, ऐसे फंसाओ। बटवा लगाओ। हाँ, हाँ, रुको भाई। ए, नहीं काम। और रखे हो तो लाओ यार। अब कहो घरो वरा बेच डारी। तो कौनो दिक्कत ना है, दाम बताओ फट दे, हम वहाँ खरीदे के लिए तैयार हन हो। अरे तो बप्पा के नाव है, हम बप्पा जिंदा है। छोटका बटवा तो भूल गए। का भाई, कम पड़ गए? हाँ यार, थोड़े कम है, कौनो चीज रहत तो पुरिया ही जात। ले आओ कुछ। अरे वो प्लास्टिक हो यार बाबू। अरे तो ले लियो पुरिया, वही तो है। अरे यार, तो लोहा प्लास्टिक एक साथे कैसे खरीदब यार? अच्छा ठीक है, रुक जाओ, आओ कहूँ जुगाड़ करी थे। पाइप एक साथ का तौल दे। हाँ, हाँ, ठीक, ठीक, ला। हाँ, दिक्कत ना है। डालो भैया, डालो। कै रुपया भवा? 75 रुपया भवा, हाँ? यह तो भवा। यार, पैपिया 30 रुपया में, तू 25 में काहे जोड़त हो का? सुबेरे सुबेरे करकच ना करो, हम ना करकच करा चाहित। अच्छा, लाओ, पैसवा दियो। मोबाइल में चलावत हो गूगल पे? हाँ, हाँ, चलाई थे, लाओ। लाओ, मार दी बाबू। लाओ, खट दे, मार दी, वहीं बड़ी देर होत। अरे लोहा टीना बेच डारो हो, प्लास्टिक बेच डारो, घर द्वार, लोटा, थारी, पाड़ा, पाड़ी, छगरी, बच्चा, जवन हो सब बेच डारो हो। के हो यार, धंधा के टाइम पर फोन आ जात है तो मूड खराब हो जात। ए ससुरारी से फोन आए गवा। हेलो, जय राम, जय राम। का हाल? बढ़िया है, कहूँ ना आए है, निकरन हा तनी भा कामे पा। हाँ, हाँ, सब बढ़िया है, आपन बताओ। ठीक ठाक है सब भैया हमार। अरे तो ठीक है, महान कौन बड़ी बात है हो, लाइब घुमा ले जाब। ये काम बंद करे के पड़ी तनी भर। ठीक है, कौनो दिक्कत ना है। ठीक, ठीक, लाइब घुमा ले जाब। ठीक है भैया, ठीक। हाँ, जय राम। ससुरारी से फोन आइ गवा, चली घूम आए, हमहू बहुत दिन होइ गवा, ना आइ गया ना यार। चली घरे, अब पहले खाना वाना खाई, फिर संझक निकरब। कहाँ गए हो? अरे सुनत हे? कमवा से आज जल्दी आइ गयो? का करी, आज यक्के बोरवो लइ गएन हा। और कौनो मांगे बोरवो ना दीन, तो हम सोचेन कि चली घरे, अब भूख ऊख लाग गई रहा। अच्छा। और ज्यादा सामाने ना मिला। हाँ, तोरे नैहरे से फोन आइ गवा रहा, तो हम कहेन चली घरे। का कहत रहे? कुछ ना भैया, तोहार कहत रहे कि चलाओ घूम जाओ, लिहाओ, कहे हम हमारे ले जाओ। हमहू कहबे रहेन। तो कौनो दिक्कत ना है, एक काम करो, एका सब उतार रख देत है। और निकाल दो, खाना वाना खाइ ली। हाँ। ओकरे बाद में यहाँ संझक टाइम चलो, तैयार होइ जाओ। ठीक है तब। ठीक है, खाना निकाल दी था। हाँ, ठीक है, निकारो, हम आइत है हाथ वाथ धोए के, आए? हाँ, ठीक। हले, ये तरजुइया लिहा जाओ, घर में रख दी। ठीक। कहाँ गई हो? ए, यहाँ आओ तो। का हुआ? दुइ आदमी खाना ज्यादा बनाइ लो। कौन नेवता दे का हो का? नेवता नाहीं दे का ने, जलेबी के लगा फोन किया रहे तो दोनों प्राणी घूमे आई है। अच्छा, तब यस बताओ ना। हाँ, घर में कौनो सामान ना हो तो बताइ दो, बाहर से ले आई। नहीं, सब कुछ है, सब्जी उब्जी है, लेकिन चीनी ना है, चाय पत्ती ना है और नमकीन बिस्कुट ना है। अरे ठीक है, तुम लिहा आइत है। हाँ, ठीक है, जल्दी से लेके आयो। ठीक, ठीक। अरे, आइ गए बहिनी। भैया नमस्ते। खुश रहो, जय राम। जय राम। चलो बैठो अंदरवा, आए तोरे भाभी कहाँ है? अरे हई वही घरा पहिया, भेज दी, चाय पानी के इंतजाम कर दी, आए? ठीक, ठीक, ठीक। बैठो तोहनी। ठीक। पंखा चालू कर लिहो। ए, का हुआ? बन गए चाय पानी? हाँ, बन तो गए। तो जाओ, जलेबिया आई है और पौनो आए हैं तो दे दियो। हाँ, हाँ, ठीक है। घर में बैठा है। ठीक है, ठीक। चलावत तो। हेलो। भाभी नमस्ते। नमस्ते, नमस्ते। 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 पियो भैया पनिया। पियो, पियो। और हाल चाल ठीक है? हाँ, बढ़िया है सब। आराम से आयो है? हाँ। बहुत दिन के बाद आयो भैया। टाइम ये ना मिलत है, काम या धंधा पे चला जाओ तो ना फुर्सत मिल पावत। हाँ, ये तो बतिया सही है। अरे पियो पनिया। पिया जात है, पिया जात है। बैठो भैया। और हाल चाल बढ़िया है? ठीक है, धंधा पानी कैसे चलत है? बढ़िया चलत है। जब फोनवा किहो रहा तो हम रहन कमवे पे ही। अच्छा, अच्छा। हाँ। तो बिजनेस कुछ आगे बढ़ाए कि वहीं तक रखे हो? नहीं, नहीं, ये शायद ठीक ठाक चलत है। हम कहत रहेन कि थोड़े और तरक्की करते हो, जैसे और बड़ा बिजनेस करो भाई, का वो है सब? अरे, अब वो आपके यहाँ देखात होई कि छोट है ना, लेकिन वो छोट ना है, जान लो बूंद बूंद से घड़ा भरित है। अच्छा, अच्छा। हाँ, एक रूम है पूरा स्टॉक कर दिहन। हाँ, अब पैसा कमाए चाहे जौन मेर के कमाओ, का दिक्कत है? इकट्ठे कम से कम 8-10 लाख रुपया आई। 8-10 लाख? तब? तो परदेस जाब हमहू छोड़ दी है, करी का दिक्कत है? कौनो दिक्कत ना है, करो। सिखाई देबो? हाँ। अच्छा, अच्छा। तो कहत रहेन कि खाना पानी बना है। हाँ। और खाए पी लियो, आराम करो, ठीक है? और 4-6 दिन रहो तब जाओ घरे। ठीक है, कौनो दिक्कत ना है, 4-6 दिन वाली बात है, लेकिन घरा कोई ना है ना। अरे रुक जाओ भैया, इतना दिन के बाद आयो है, रुको तब जाओ। का बात? तब रुक जाओ और का। ठीक है, कौनो दिक्कत ना भैया ना। तब वह कही थे कि हमेशा आदमी घरे रहा था तब बोर हो जात है थोड़े। भैया के बहर में बैठाई दियो है। अरे नाई, भाभी गए गौवा में घूमे। अच्छा, भैया तोका बहुत मोहात हिन, सथवे सथवे घुमावत हिन, लइके जात हिन, आवत हिन। हमरो भैया तो तोका मोहात है। मोहात तो है, बदल लियो। भाभी, हाँ? तो मैं मर्द के सथवा रही न पइबो। ई काहे नहीं रह पाई? रतिया जब वो सोत है ना, हाँ। तो लोहा टीना प्लास्टिक चिल्लात है। हाँ, जौन दिना भर बेचत है, वो रतिया भर चिल्लात हुई है। हाँ। अच्छा, तोहर आदत पड़ गई हुई तब तो। अरे, रोज हम सुनी थनी है। अच्छा, अच्छा, चलो ठीक है। और सब ठीक है हाल चाल ना? हाँ, ठीक है। चलो ठीक है। साला इतना बढ़िया सीन पर पहुंचा न, पता नहीं का भई पेटे में कुछ गड़बड़ देखात है साला, लागत फिर जाए के पड़ी। कचाई गए हम, का जानी का खाए लिहन साला। जय राम। जय राम, और का हाल है नाथ बाबा? बढ़िया, और का हाल? ठीक है हमरो। कब आयो? अरे, हमें आए 1 घंटा होइ गए हो। 1 घंटा होइ गए? हाँ। तो का भाई, चाय पानी कुछ भय? चाय वाय पी के तब निकलेन हो नहीं, चलो होटले पर घुमा लाई। नहीं, नहीं, चाय वाय पी के तब निकलेन। हाँ। और सब बढ़िया है? हाँ, और तो बढ़िया है। अकेले लेटा तूरे हो? अरे, पिक्चर देखत है। अच्छा, अच्छा। कहत रहन ना हाँ। कि ना हो यहीं आराम करते हो, हाँ। और हम आव रहन थोड़ा खेतो कोरियन से। का, कौनो दिक्कत है का? अरे, अब का बताई, दिक्कत है, हम आई थे तब फिर यहीं आराम करो ना हुआ है। ठीक है, ठीक, कौनो देर देखो तो ना हुई, चला जाए, और का कही। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत जाए ना। तो थोड़ा गड़बड़ है पेटवा, कुछ खाए लेन लागत, सोहिना बना रहा रतिया के। हाँ। तो उहै गड़बड़ कइ दिस हो। अच्छा, लौटिया, लौटिया, कौनो दिक्कत ना है। हाँ, ठीक है, यहीं रहे, जस मन कही अपने हिसाब से। ठीक है, ठीक, कौनो दिक्कत ना है हो। ठीक। लेट के तनी भर आराम है कैली। चप्पल ना, हाँ, का हुआ? पतीली, ये तो सब हमरे लायक सामान रखा है यार। गए साला, गए, गए। नाहीं ढेर सारे के तो 200 रुपये के पतीली तो हइये। सारे 20-30 एहू मिल जाई। डब्बो रखा, जूता रखा, एके मतलब 200-300 रुपया के सामान हम ऐंठ देबै। बोरवो ना एको देखात। या, या। कौनो देख ली तो बड़ी बेइज्जती होइ जाई। ससुरारी में काम करे के पड़े। सारे पानी वानी बाद में निकाल। इनका गाँव बहरे पहले कहूँ लुकवाई, जाए लागत तो लाद लिया पैसा। देखा भाभी का लाई है। अरे जानत नाहीं हो, अबकी माला लिहन है, देखो नीक है। देखी, हाँ नीक तो है, कै रुपया लियो भाभी? अरे 20,000 का हुआ है। अच्छा। हाँ। अच्छा ये सब बात छोड़ो, सबुनिया कहाँ है? साबुन का करबो? बर्तना पर हम माजे खाती। अरे अब बाद में माजवा ली था, चलो खाए वाए हो, आराम कर लिया जाए थोड़ा से, ठीक है? हाँ ठीक है, चलो। ठीक है, चलो। कहाँ रहत हो पहुना, तू घूमा करत हो, इतना तेज घाम बाटे, आराम कर लियो, संझक जाओ घूमे उमे। गेना है यही गाँव में है ते घर, घूम टहरी आन। अच्छा ठीक है, अब ना जाओ, संझक जाए का, ठीक है? ठीक है, ठीक। हाँ। यहीं लेट जाई? हाँ, लेट जाओ, लेट जाओ। ठीक। चलो, हमरे लोग घर में लेट जावा जाए। चार्जर, चार्जर इतना है, मोबाइल ना देखात है एको। चलो छोड़ो, यहीं रखे दी थे, बाद ही नहीं देखा जाए, आराम कर ली तई भर। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। हर सीधे रास्ते की एक टेढ़ी चाल। लोहा, टीना, प्लास्टिक सब बेच डारो। भैया, 30 रुपया किलो है लोहा, 30 रुपया में, ठीक है। देखो, दियो, जितना रखे और सब लेके आओ यार, कौनो दिक्कत ना है, ठीक है। हे, उठ बहिनी तो, लागत है कोनो कबाड़ वाला है भैरवा। अरे भाभी, तू सब कहा रहे दिन चिल्लात है ना, लेकिन वो दिनन चिल्लात, कबाड़ बेचे। अच्छा, हम जानी कोनो कबाड़ वाला आए बाटे। जाओ। ओए जाओ, कहा रहे? ठीक है। भाभी, ए भाभी। का हो? तनी बार उठो तो। का भाई? अरे सोना देते, दिमाग खराब करे रहते, चलो बोली तो नहीं। नाही बोलो ना, रुक जा, हमहू चली था, सुनी था कौन कहा थे। चलो। आओ लड़के, आओ, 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 ये शायद जान लो दाम बढ़ा है, 30 रुपया किलो लोहा है। हे, हे। का हो? जहाँ देखो जहाँ तहर बिजनेस चालू रहत है। का होइ गया? ससुरारी में तन भर इज्जत करो। अरे भूल गया ना, भूल गया ना, कौनो दिक्कत ना है। कौआत रहन का? नाही, वैसे झूठे आन चिल्लाई थी। ठीक है देवी, जाओ। जहाँ देखो जहाँ बेइज्जती करवाए रहते। गड़बड़ होइ गया सारे, का हो? आदत खराब है, अब का बताई यार, आदत पर है तो करी का? बस निदियो ना आई सारे। चलो लेटे थे, देखा जाए। लाओ झाड़ू वाड़ू लगाई दे। हाँ, अबे ये सौते ला उन्हें जगाई दी। हे भैया, हे, हे। 30 रुपये ढेर हम ना दे पाए, दियो चाहे ना दियो। हे भैया, उठाओ ई। का तू कौआवा करत हो हमेशा? कुछ नाही। 30 रुपया किलो लइ लियो, लोहा कान का लइ लियो, कुल जौन बेचत है वह कौआत हो। अरे अब वो हरदम दिमाग में वही भरा रहत है, का बताई। अच्छा उठो, संझा होइ गया है, ठीक है? उठ के मुँह धोइ लियो। ठीक है, ठीक। हे भैया। का बा? कही थे कि तू मुँह धोइ लियो। हाँ। और हमू जिलेबी जाइत है खेते में मटर तोड़ लाई। ठीक है, जाओ, जाओ। हाँ, ठीक। जाओ। अभी मजा आएगा ना भिड़ू। 10 रुपया तो बिकावे करी सारे। आवे दे पहले बोरा में, फिर बात बताई। जाई था भैया। अरे कौनो बोरा वोरा ना रखे हो? बोरा वोरा का करबो? अरे कपड़वा खरीदे जाई थे तो हमार कुल फाट गवा है बोरवा ना, एको मिलतो ना है बहरे, तो होत तो दे देती। अच्छा जाए लागो तब ले लिहो। अरे ले आओ, रखे रही, कम से कम हमें ये तसल्ली तो रहा कि हाँ बोरवा मिला है। अच्छा ठीक है। अरे तहार आदत बहुत खराब होइ जात है। आदत का खराब है? नाहीं रहा घरे तो मांगे ली थे, कौनो दिक्कत है? ससुरारी मांगी थे। तो जइहा जा चारा वजना मांगे चाहता। हले भैया। रख दे यहीं चौके। अब एका लइके तू कहाँ कहाँ घूमबो का? रखा रहा है जो कौनो दिक्कत ना, जाओ तोहरे अब खेते। जुगाड़ बनवा। सारे 10 रुपये तो बिकावे करी। प्लास्टिक यो महंगा था। पानी रखा है। सारे के एक चीज ऐसे बढ़ाई तो हो ही जाई। हाँ। पाइपिया रख ली तो सारे जान जाई। पाइपिया ना रखा, जुगाड़ लगाई कौनो दूसर चीज का। जब तक इन लोग खेते से ना आए, जब तक तो हम कुछ ना कुछ सफाई कर दिए। लाओ सारे कुछ घर मा है, पल्ला तो खुला है, दिक्कत ना है। लाओ सारे पहले चार्जरवा रख ली। इन्हें सार का लाइट के कौन जरूरी है? बताए दिया कि हमसे पूछिहैं का, वो जाहिल ना। नाहीं ढेर तो ससुरारी से कम से कम 7-8 हजार के सामान लेके जाए, 5-6 दिन रहबे तो हमार नुकसान है तो होत है। सरवा कहूँ न पहुँच जाए। एक एक सामान ही 6-7 हजार हमको बनाना। सारे के निचवा से नट लाग है, यस तो जान जाई। एक काम करो, इसको साले को मैं बाहर निकाल लेता हूँ। 1 रुपये के रहबे। साला जान ना जाए। इन्हें तो हम हथौड़ा से तोड़ डारब। बाद में भाई रख दे। ये मन चाउर भरे है ना, यहो उठा ले जाए सारे को। चाउरो 200 रुपये तो बिकावे करी, 300। बाद में चलत वक्त पर जुगाड़ लगाया जाए। लेट जाए नहीं कोनो आई जाए। का हो मुदीर, मूस मारत हो? अरे यार खदेरू भैया, दिमाग खराब है यार। काहे दिमाग खराब है का हो? तोहरे नात बात दिया है। हाँ तो? आए रहे हमरे घर आए यहाँ। तो का भाई, घरे ना आवे भाई, हाल चाल ले चला आए हुई। सुनबो तो पहले। हाँ बताओ। आए रहे ही तो थोड़ा हम खाए ले, हम सोहिना रतिया के गड़बड़ रहा पेटवा। हाँ। तो हम कहन थोड़ा आराम करो, अब हम आए थे खेतवा से, अब वहीं नाय रुके, चला गए भैया, पता नहीं कहाँ। बप्पा हमार आर्मी में भर्ती रहे, जूता उनका रखा रहा। ऊ सार कौनो चोराए ले गए, बड़क के भगोना रहा, दूध दूध गरमाए जा रहा। ऊ सार कुल पूरा यहाँ सामान धरा रहा, अचड़ा कचड़ा, पूरा सार बटोर ले गए, पता नहीं कौन मरा साला हराम। अरे तो होइ सकत है भैया, चोर के माथे थोड़ी ना लिखा रहता कि ये चोर है। तो समझी था, लेकिन तोहरो नात बात गलत किन चला गए हैं। अगर वह रहते हैं तो ई कुल गायब होत। अरे तो तोहार घर रखावे हमार नात बात यार, गलत का किन भाई, अपने सामान के सुरक्षा स्वयं करे के चाही तुमका। सही कहा तो, पाए होतन तो सार का उठा के पटक देतन, छितराई जात। पता नहीं कौन हरामी सार उठाए लेगा। का कहा, का ना कहा, चलो ठीक है, जाओ भैया, जो उनका एक का करियो। उनने कही था केहू घरे ना जाओ, लेकिन फालतू में यहाँ घूमा करत है। अरे तो नहीं, कौन गलती है, लेकिन जैसे हमार कहे मतलब है, कह के गए रहन कि थोड़ा आराम के हम आइत है, और का। चलो ठीक है, अब मिले तो हम बताइत है घरे जाए के। ठीक है, जाओ। का उन्हें कुछ ना बोले वोले, अरे बोल के कौन गलती है भाई? हाँ, हाँ, ठीक है। ठीक है। का कहे साला। ए, कहाँ गई रे? हियाँ तो बताई। का भैया? चार्जर ले, मोबाइल लगाई दी तो। चार्जर वहीं तो रखा रहा। कहाँ है चार्जर रखा है? बड़े बिलगाते ना है का? तो यहीं रखा रहा तखवा में। ए, बल्बवा का भई रे? फ्यूज होई गा है का? निकाल के धई दीसी। हम कुछु नाहीं करेन है, हम गए रहेन खेते, अबहिन का उते हई। हरामजादा, ना चार्जर है ना बल्ब है, कहाँ चला गए कुल? बे, हम नाहीं जानी थे, ये एक जने लेटा रहे हो भैया। पौनहा लेटा रहे? हाँ। ई सार केतबड़ हरामी है, मुदिरवा घरे लेटा रहा, वहीं के सामान गायब होइगा, हियाँ लेटा रहा, हियाँ सामान गायब होइगा, का करत है आखिर ई? अपने घर का हिफाजत नाहीं कर पावत है, फालतू में यहाँ चार्जर और बल्ब गायब करवाए दियो। अरे हम गायब करवाई दिहन है, मने ऐसा अपन सामान हम गायब करवाई देबे? अच्छा चलो लाई उठवाओ खेते में यहाँ। चलो। आओ। कहाँ गए हो? कोई देखाते नहीं, कहाँ चला गए सब? लागत हम कहूँ गए खेते होते, जब तक मैं अपना जुगाड़ लगा देता हूँ। आवाज इन लेके निकाल लिया। वजन ज्यादा है। ए, सरहज के तो मिल गए सामनवा। सर, 20,000 के तो होबे करी लगभग हो। सारे घर में और कुछ दिखाते नहीं, सब टाड़ी साड़ी पे रखा है। 10 रुपया, 5 रुपया तो मिलबे करी सारे। ये महान का रखे है साला? पुरान मोबाइल लागत है। ये कुल बड़ा सामान गांजा है, ये साला मुड़बे ना करी। जब कहूँ एक महीना रुक गए तो पूरा ससुरारिये साफ कर दिया। ये तो तार हो शायद बांधे वाला। चल सारे तोरे कुल और बाजा। एक टुकड़ा पाइप ही रख ली। इतना कुल है, जानी ना पाई। दिमाग खराब किया। जब तक और कुछ हेर ली। का रे हरामखोर? का? हाथ झुलावा चल दिए है, कुछ बान्हे खरती लायु है? हे जाओ तू ले आओ ना। हम ना जाब लावे। ले आओ। जाओ लइके आओ, हमार नाय गरज पड़ा है, ठीक है? तोहरो गरज ना है, जाओ। साथे चली थे, उहे बहुत बड़ी बात है। तो का करी, जाओ ले आओ, तू ही ले आओ, हम भी बैठी है। हम ना लइके आए, चलो साथे लइके आई थे, आओ। नाय देखात कोई अभी। साला खड़े बेच देत, 300 रुपये के तो बिकाइन जाई 400। चाहे जेका तेल वेल के काम लागत है, लाओ। पौना, का लिहा है ये कुल? कुछो ना हो। कुछो ना है? उतारो के तो बताई। ये कुल कहाँ लेके जात है? अरे हम कहन कबाड़ हो तो भर के तब बहरवा रख दी। बाप रे बाप, पैपिया, हे देख बम्मवा, ई कबाड़ लागत है। और हे देख जौन हम तेलवा लाई थे, ओकर गैलनवा लिहा भागा जात है, रखो। लाइन आए जात रहन भाई। अरे सबसे मूल बात हमार, ई देख लो कहाँ धरे है। अरे ये दादा। ये तोहार हुआ है? अरे दादा, ये हमार हरवा हुआ है, देखो। हमार इहो लइके तू झाड़ू अबली ना आवा गए हो, ना तो पूरा सफाई दिए होत। अरे हम कही कबड़ो के बिचौ में परा रहा तो कबाड़ हो। ऐ चुप रहो, हारो कबाड़ रहा था, दिमाग खराब किया हो। अरे हम खोल के ना देखे ना कुछ बोले ना नात बात, अरे हमसे बुरा क्यों होई ना है? जलेबिया कहाँ गई रे? हाँ, वो देखो बाबू। वहाँ बतियावत ही। यहाँ आ जलेबिया, भाग के आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। मुदिरवा तब्बे तो कहत रहा कि हमार सामान गायब होइगा। अरे का भैया? ये देख लो काव करे ही, कहाँ लेके जात? तू ही कबाड़ के धंधा शुरू करे है। अरे कुल परा रहा तो हम कहीं किनारे रख दी। चुप रहो बहिनी, कबाड़ के धंधा नाय चालू किहे हैं, पूरा चुराए लिहा जात रहे। देखा तो शर्म ना आवत है। नाक कटाए ले, अब क्यों गउँवा में की जान पावे तो? गउँवा मा की काऊ, मने मुदिरवा कहा था कि हमार सामान गायब होइगा। लो देखी हम धरे होई। कहाँ धरे भैया, बताई दियो, ठीक है? अब बताइबो कहाँ सामान रखे मुदिरवा के? अरे यार, गउँवा के बहरवा रखा है। अरे बहुत नीच इंसान तू निकरे हो। चलो बताओ कहाँ रखा है? चलो। ओके सामान हम दी। एका कुल लेके जाए था अंदर धई दी था हम। हाँ, रखो एका। अब चलबो अगवा? या दे। अरे बाप रे बाप, तो ई मुदिरवा कहाँ चला गई रहा हो, तू हाथ मार दियो? लेटरिन करे गए रहा। बड़े हरामी निकरे हो। अरे तो अपने घरा वाला सामान रहा दियो, कल यहाँ जाई ना। बदतमीजी ना करो, नहीं तो अब हम मार देबे, ठीक है? और एक काम करो, आज से तो हमरे घरे आयो ना, अपने मेहरारू को ले लो, निकरो। अरे तो कल लिहा जाए दो, मुदिरवा जाना थोड़ी है। अबे कही थे कि मार देबे, हरामी साले, बेइज्जती करवाए हो। जलेबिया, ए जलेबिया, यहाँ बहिनी। का हो भैया? का भा? देख गाँव में यहाँ चोरी के का बम्मा में यहाँ लुकवाए रहे। जा भैया, तू काहे इतना नाक कटाए हो? अरे कुल कबाड़ रहा। ये का चलवात हो? कहाँ कुछ ना। कुछ नहीं था। अच्छा, लइ जाई दे, लइ जाई दे, लइ जाई दे, रहाई दे। हाथ जोड़ी था बहिनी, इन्हें लइ लियो, जाओ अपने घरे। अब आवे कोई तो तू अकेले आयो, चाहे बस कह के आयो, इन्हें लइके ना आयो हमरे किहाँ, ठीक है? ठीक है। नाक काटे लिए थे। अब जाओ हिला के कपड़ा लत्ता जौन हुए हम पहुँचवाई देबे। तो ये कल यहाँ जाए ना। खुद ये तेरा काम तो आई है। खत्म।